आज काव बना बाटे? नाहीं काव बना बा बिटिया, अबहीं तो हमहू नाहीं खाएन। जाने करम जलिनिया, जौन बनाए बा बिटिया खनवा, पता नाहीं का बनाए के धरे बाए। ए अम्मा, अगर रोटी बनी है तो हम खाब ना, हाँ। अरहरी के दाल, पतला वाला चाउर खाब, और हम कुछ खाब ना। जिया से छौकी होए अरहरी के दाल। बिटिया, रसोइया तो झाँका गबै नाहीं भएन, पता नाहीं का बना के धरे बा डैनिया। कुछ ना कुछ तो जरूर बनाए होए। बनाए है रे, आज खाना में का बना बाय? बर्तन मांजे लागी, पूछ ना सके कि चला अम्मा खाए लिया। हे भगवान, पूछत यहाँ अम्मा काव बनाए है, हम तो सब्जी रोटी बनाए वही, चाउर रहबै नाहीं भवा, तो कहाँ से बनाई? जवन कुछ धरा थी माई हमार, सब ताला के अंदर धरा थी। जवन जवन बहिरे रहा, तवन बनाए के धरन। अब का करबै करी बहिनी, कवन हमरी न गलती बा हमा? हे ना बोलते रे, या डाइनिया, करम जलिनिया, तोरे मुँह में फेविक्विक से चपकाए उठबा का मुँह तोर? बोले में कि दिक्कत होती है। हमसे पूछी ता काव बना बा, काव बना बा, मुँह से बोली ना निकसती है। ए अम्मा, जवन बहिरे धरे रहू, तवन बनाए के धरे ही। सब ताला के अंदर धरे रहबू, त का करी? अरे त का पूछ ना सकत रही हूँ कि मांग ना सकत रही हूँ? का बनाए बाटू, पहले ही बतावा। थोड़ा के सब्जी बनाए ही, रोटी बनाए ही अम्मा। का करी और? कोहड़ा बहिरे रखा रहा, थोड़ के पिसान रहा, सब्जी रोटी बनाए देहेने। अच्छा, अच्छा, कोहड़ा का सब्जी बनाए बाटू, हैं? हमार बिटिया वका ना खाई, वका तू ही खाई लिया। क्या अरहरी की दाल, आ पतरका सांभर मंसूरी चाउर छोड़ दिया, आ जीरा से छौंक दिहू, वही के हमार बिटिया खाए, जानती है? इतनी सुंदर बिटिया हमार, लुंड फुसुंड का बनाए के खवावत ही। ठीक है अम्मा, चला फिर निकाल दिया दलिया चौरा, छोड़ दी चुरी जाए बच्ची की ताई। ए अम्मा, पता नहीं कौने चक्की का आटा खात है। देखा तो केतरी मोट होई गई बाटी। आ हमका देखा अम्मा, केतना नीक नीक खाई थी, तबो हमरे देही मांस ना चढ़ती है। बिटिया तू ना जानतू, दिना भर लेहे थरीवा जुटी है ठूसै, ठूस में ठूस, ठूस में ठूस लगाए रहत है। तो कहाँ के जाए हो? चार पाँच दाएँ खात है दिन भरे में, तो आखिर देहियन तो जात है खाना, पेटवे के तो जात है, कहूँ अंते के जात है, तो मोटाई है ना। अपना के खरीद के लाओ, खुद किंचा कमाओ खाए, अपने मन के पावत ही अली दंद खाती हैं, तो मोटाई है ना तो और का होई है। हे अम्मा, भले नाय मोटी यही, इनकी नाय पेट तो नाय निकसा बाय हमार। हमार कितनी बढ़िया शरीर बा, कितनी बढ़िया बॉडी है, चाहे जवन चीज पहनी मेरे ऊपर अच्छा लागत है, बढ़िया। चाहे जींस पहनी, चाहे टॉप पहनी, चाहे जवन पहनी, जवने पहनी हमारे ऊपर उहे अच्छा लागत ना अम्मा। हमार बच्ची, तोरे सब कुछ अच्छा लागत बिटिया, चाहे फराक पहिना, चाहे जींस टॉप पहिना, जवन पहिनबू, तवन तोहरे ऊपर जमत है, यही जान लिया। इतना नीक लागत कि हम काव बताई। यही मोटकी के ऊपर चाहे जवन दई दी, इरकुट चिरकुट, कुछू नाय नीक लागत। यही ताय करिता कुछ लियबो नाय करित। न जानी कौनी सैतिन के महतारी का पैदा किहिसी, पर त चली गई, हमारे जीव का खइहस छोड़ के गई बाटी। खाए का हमका, ए नाही तो। अम्मा, हमार मुड़वा सहरावत है, हमें बड़ा नीक लागत है कब्बे से, जानती है? बिटिया, तोरे बड़ी लीख पर गे बाटी, आ जुआँ देखात है, हे हो एका दुई ठी। निकार दी, साफ हो जाए मूड़, बैठी रहे ऐसे बस। अरे अम्मा, पारी होई है, कंघा से तो झारी थी, और वही कंघा से यऊ झारा थी, मटका दिया ई जौनिया है, जानती है अम्मा, इनके मूड़े में जुआँ परी है, यही से हमारे मूड़े में लागत है परी गई हुई कंघा संघा से। इनसे कह दिया कर हमारे कंघा से बार ना झारा करे, एक तो ना धोवे ना छांटे कबो बार बार, कि लावा शैम्पू से धोए ली। केतना झूठ बोलती हैं ये, हमरे मूड़ में एको जुआँ नाय परी है। हम आपन मूड़ रोज धोवा झारा करी थी, तब्बो। ए सवतिया बिटिया, तोरे मुड़वा के जुआँ ना हमरे बिटिया के मुड़वा में परी गई। साफ कइ लिया आपन जुआँ, नहीं तोर मुड़वा काट लिया भाई। एका जान लिहिस तय कि तो घर के कंघा से झारियो ना, आपन कंघा अलगे धइ लिया, वही से झारियो। तरा नीक हमरे बिटिया का बार, कोमल कोमल बढ़िया। तरा नीक शरीर, तरे बढ़िया हमार बिटिया। अरे मुड़े में जुआँ पर जाती हैं। इनका देखा, की रहे होगा, अपना चूती नहीं है, दूसरा के मुड़े में भर देती हैं, वो कुछ चुआए। हे अम्मा, हमरे बड़ी भूख लागी है, चलो हमें 50 ठी रुपया दे दिया पहले, हम जाइत है दुकान पे, जाई समोसा खाए आई और चाट चाउमीन खाए आई। वैसे तोरी तो ले आऊ आए अम्मा, तब तक मैं तो दाल भात बनवाए रहू, और तो खाबे। नहीं या बिटिया, चला दे दी बच्ची, चल दे दी, जा कुछ खा लिया दुकान पे, और वैसे ले आयु, या कहे सौतिनिया के बिटिया के ताई ना लायु, जानती है बिटिया, ले आयु हमारी ताई, हम खा लिया, और तू खा लियो अपन दुकान पे। हाँ, हाँ, अम्मा, ठीक है, काहे नहीं। कहाँ से कहिया होई फिर दीदरिया हमारी अम्मा हो, हमसे कइला भेटिया का वरिया हमारी अम्मा हो, हमसे कइला भेटिया का वरिया हमारी अम्मा हो। तोहरी जैसन मैया केहू करी ना दुलारवा हो, तोहरी जैसन मैया केहू करी ना दुलारवा हो, काहे खातिर भेजतारू दूसरा के घरवा हो, काहे खातिर भेजतारू दूसरा के घरवा हो। तोहसे कहिया होई फिर दीदरिया हमारी अम्मा हो, हमसे कइला भेटिया का वरिया हमारी अम्मा हो। केहू अहै? ए भैया, केहू अहै हो घरा मा? का जनी केस मनई आय, सहरी लागत बा जैसे। ए चाची, सुनौ तो, तुही का गोहराइत है। का बा भैया, कवन काम है बलावत हा हमका? चाची, हम कहत हई, उर्मिला का घर इहै आय? हाँ, हाँ भैया, उर्मिला का घर इहै आय। तब तो चाची, झगरुआ तोहरे घरे का होइहैं। हाँ भैया, वो हमारे आदमी रहे, लेकिन वो अब यही दुनिया में ना आए ना, खतम होइ गए कहिए। हाँ, हाँ चाची, एका हमें पता बाय, वो खतम भए कहिए। चाची, उनके एक ठी लड़की रही ही, जौन उनके पहिलकी मेहरारू रही ही, तो का उ लड़किया कहूँ शादी वादी कइ दिहू का, कि यहै लड़किया मौके पे? नहीं, नहीं भैया, अहै लड़की बा, हमरे सवत के बिटिया आय, वो खतम होइ गए। अब हमरे एक बिटिया बा, एक बिटिया उ बा, दुई ठवरी हैं। कहे कौनो काम है का भैया? चाची, इहै कहत ही ना कि हमार बचपन में उन्हीं के साथे शादी तय भई रही ही। अब उनके लड़कियों के अम्मा, हमारे अम्मा, दुनो जनी सहेली सहेली रही ही। उनके अम्मो खतम होइ गई, उनके बबुओ खतम होइ गए, तब से कौनो हालिन चाल ना मिली उनके। तो वही से चाची हम आएन आज हियाँ इनके घरे, हमारे अम्मा हमका पठई ही, तब आवा ही चाची। अच्छा, अच्छा, तो या भैया, तोहार घरा कहाँ आटै? ए चाची, हमार तो घर बहुत दूर आटै, हम बम्बई के रहे वाला होई, हियाँ कहूँ हम नाय रहित, हम शहर मा सारी जिंदगी रहित। हमरे बहुत बड़ा बड़ा कारखाना बाय, बहुत बड़े बड़ मनई के घरे के अही, बहुत बड़ घरे के बेटवा अही। हमरे सब केहू बाय, हमरे महतारी आय, हमरे बाप आय, हमरे एक बहिन आय, हम अकेला ही अपने माई दादा की, हमरे एक ठी बहिन आय। जानती है चाची, अपनी बहिन के शादी कइ देहे अही। अच्छा, अच्छा, तो या भैया, हम मतलब ना समझत ही, का तू कहा चाहत हा? चाची, हम इहै कहा चाहत ही कि हमार शादी बचपन में उन्हीं के साथे तय भई रही। और हमारी अम्मा बहुत ज्यादा उनका तबीयत खराबी है, डॉक्टर बोले बाय दुइया चार छह दिन का मेहमान ही है भाई। तो यही के ताई कहिए से वनही में हमारे अम्मा के जीव लाग है अपनी पतोहू में। तो कहत यही तोहार नाम लइके बताई ही, कहीं जाओ उर्मिला की बिटिया से आपन शादी कइके आओ, हमार पतोह बना के लइके आओ वही लड़की का। तब हम अब आवा ही चाची तोरे घरे। अपने अम्मा की जिंदगी के खातिर आवा ही। जौने दिन हमारे अम्मा खतम होइ जइहैं, वही दिन हम तोरी लड़की का तोरे घरे लाए के छोड़ी जाबे। ए बदले में चाची हम तुहें 10 लाख रुपया दीता है, अगर तुहें मंजूर हुए तो। वैसे तो हमें लड़की पसंद नाहीं नहीं, लेकिन का करी, हमरे अम्मा के पसंद ही आए ना, तो अपने अम्मा के पसंद टाल ना सकित, काहे से कि वो चार छह दिन के मेहमान ही हैं, ओके बाद वो भगवान के प्यारी होइ जइहैं। हम कौनो दूसर लड़की से प्यार करी थी, हम उनका भी घर से छोड़ दियबै, भगा दियबै, तो वही लागे हम दूसर शादी कइ लियबै, वो आपन चले अइहैं तोहरे घरे। हाँ भैया, काहे नहीं? जब 10 लाख रुपया दियत हा तू, तो हम काहे न अपने बिटिया के शादी करबे? हम शादी करे के तैयार यही, तू आपन व्यवस्था करा बस, जानत हा भैया। फिर ठीक है चाची, लिया जौना 10 लाख रुपया बाटे, हम जात ही अपने घरे, हमहू व्यवस्था कइली और मैरिज हॉल बुक कइ दीत है। हम शादी के तैयारी अब करत ही, और तुहू तैयारी कइ लिया चाची, फिर हम शादी कइ के हम उनका दुल्हन बनाए के 4-5 दिन की ताई अपने घरे लइ जाबे। आज हमेशा हमेशा खातिर उनका तोरे घरे छोड़ देबे, जब हमार अम्मा खतम होइ जइहैं तो। चला ठीक बाय भैया, हमें 10 लाख रुपया मिल जाती है, और का करे के बाय? या चाची रुपया, अब हम चलित है, अच्छा? नहीं, नहीं भैया, जा तू। चलिए, अब हमहू आपन तैयारी करी फिर, वैसे लड़किवा से बताइ दी। हे भगवान, हमें तो तनी रुपया मिल गई कटैची, एतने में अपनी बिटिया के नीक के बियाह कइ दिया बढ़िया बड़ मनई खिया। और जवन है, जवन बचे आपन बढ़िया, अपने पीछे लगाओ जितनी रुपया बचे। चली, वह सौतिनिया के बिटिया के बियाह करके भगाई अपने घर से, जाए जहाँ मन कहे भीख कौरा मांगे खाए, हमसे का मतलब बा, है नाही तो। सीमा, सीमा, जानता है, तुअर बियाह तय कइ देहन। का तय कइ दू अम्मा, केकरे साथे? अरे बिटिया, बहुत बढ़िया बियाह सीमा के ताई मिल गवा, यही जान लिया। इतना नीक के घर बार हेर देहन सीमा के ताई कि हेरा करी तो मिलत ना बस घर। का कहती है अम्मा, सही में? हाँ बिटिया, बहुत नीक के लड़िका बाय। बम्बई में ओकरे सब ही रहत है, बम्बई में ओकरे दुइ ठो फैक्ट्री चलती है। अरे बहुत बड़े घरे सीमा जाती हैं। ए अम्मा, हमारा बियाह वो घरे देखे हुआ तू, इतने बड़ मनई खिया, कम से कम अपनी बिटिया के ताई ना सोचू, सवत की बिटिया के ताई तू इतना सोचे लागू, कहिया तोहार दिमागवा बुद्धिया पलटी गए। बिटिया, भले हमरे सवत के बिटिया मानी जानी तनावा का, लेकिन तोसे बड़ी आए, तोसे बड़ी आटे बच्ची। अब जौन है, ऐसा अरु गरु खिया लइ जाके कह आउब, तब तो सब दिन रोए झंखे झुराए, तब तो नाहीं ठीक बाय। बड़े घरे कह दिया आपन जिंदगी में जहाँ रहे राज तो करे, का करे हमरे खोपड़ी बार बार आवे करे, हर हा भूजाए। ए बिटिया, भगवान चाहिए तुहू कैसे सुंदर घर बार सब कुछ मिल जाए, तुहू का बड़ मनई खिया बियाह कइके तोहरा पठाई दिया बाय बढ़िया से। जानती है बच्ची, तोहरा बड़ मनई खिया हेरब, घबरा ना, बड़े घरे शादी तोहरा तय करबे। अम्मा कवन खिचड़ी पकावती हैं, हमरे समझ में ना आवत है, कुछ न कुछ तो दाल में काला हइये बाय। ए सीमा बिटिया, तुहू बताइ दिया, तोरा राजी मर्जी बाय, बियाहवा करबू कि नाय? बतावा, तना नीक के लड़िका पाए ही, तोहार इच्छा हुए तो कइ लिया, नहीं तो फिर बार बार ऐस लड़िका ना मिले, ना तोरा नीक के घरे बार मिले। ए अम्मा, जब तोहार सबका इच्छा बाय, तो हमारा इच्छा बाय, हमें कौनो इतराज नहीं ना। कइ दिया बियाहवा फिर हमार। फिर ठीक बाय, बिट्टी के मोबाइल में लड़का के फोटो आई बाय, तुम्हें पसंद हुए तय कइ दी, फिर बियाह कइ दी, जा अपने घरे। सही में जीजा के फोटो हमरे के पाई बाय, लावा देखी कितना हैंडसम है जीजा। आही रे मोरी मैया, सही में अम्मा, जीजा कितना नीक के बाटे। बिटिया देखा, कितना नीक के बाय लड़िकवा। ये सीमवा, ले तहू देख ले, तोरे मन के बाय कि नाय? नहीं बाद में ना कहो कि हमार सौतेली महतारी हमार मूड़ काट ली, यही भवा होई बा, जिंदगी माटी कइ दी। तू देख ले, तोरे मन के हुए तो करा दी। हाँ, हाँ, अम्मा, ठीक तो बाटे। तो फिर हमार शादी कइ दिया इनके साथे, हमें ठीक है। ए अम्मा, जब तुहें सबका ठीक है, तो हमहू का ठीक है। ठीक बा, मैरिज हॉल बुक करत बा लड़का, आधा रुपया हम दीता है, आधा उ देता है। आ जौना बड़े घरे के लड़का आटे, उ देहात से जौना बियाह कइके ना लइ जाए, ओकरे बड़ा बड़ा दूर दूर के रिश्तेदार अइहें, तो हियाँ अपने झोपड़ी में ना अइहें टिके। ऐसे एकरी ताई मैरिज हॉल बुक कइ देहे बाटे, वहीं चला, वहीं शादी कइके वहीं से विदा कइ दिए भाई। अच्छा? ठीक बा अम्मा, जब ऐसन बाय तो चला। तो या सीमा, तोरी ताई इतना नीक लड़िका हेर देन, इतना बड़ मनई खिया तोहार शादी तय करा देन, यही खुशी पे चला बच्ची, पकौड़ी उकौड़ी छान लिया तो आज। किंचा, चाय बना डाला, पकौड़ी छान लिया, पूरी उड़ी कुछ नीक नियर बना डाला, सबे खाए पी लीन जाए। हाँ, हाँ, अम्मा, काहे नहीं? ठीक है। जा बना ला बहिनी दा, जल्दी से, बढ़िया गरम गरम चाय पकौड़ा। अरे अम्मा, हमरे ई ना समझ में आवत बा, कहाँ से तो आज पुरुष से पच्छू हुई गई बाटू। अबहीं तक का तो तोका देख के जलत रह्यू। अब आज हमरे समझ में ना आवत, तने बड़े घरे शादी कैसे देखिए उतना का आए के। बिटिया, उ शादी ना आए, उ समझौता आए हुए, जानियो, उ शादी वादी ना आटे, एक शादी का नाटक कीन जाए बस। काहे अम्मा, शादी के नाटक कीन जाए? शादी बियाह कौनो गुड़िया गुड्डा खेल थोड़ो आटे। जिंदगी भरे के बंधन है मनई, जिंदगी भरे के बंधन में मनई बंधात है। अब तू कहत या जौन है, समझौता आए। हाँ बिटिया, उ तो हम जानती नहीं ही, लेकिन ओकर बियाह 10 लाख रुपया लइके तो सीमा का बियाह करत ही, ओकर बियाह ना करत ही, जाना ओका बेचित है। जानती है बिटिया, 4 दिन की ताई अपने ससुरे जाए, ओके बाद यहीं फिर आए के दन दी। और 10 लाख में तोहार अच्छी भी, अच्छा कहूँ देख के घर बार बढ़िया तोहार शादी कइ दिया भाई, बड़े मनई खिया जाऊ, बढ़िया रानी बनी रहू। और सीमा आए यहीं उनका बनाए के खवाए, घर का चौका बर्तन करे, जानती है, 4 दिन बाद। ए अम्मा, तो बहुत बढ़िया बाय। जब यहीं आए के फिर तुहिन का बनइहैं खवइहैं, तुका कम से कम बुढ़ापी में तोहार सेवा तो करे उ। हाँ बिटिया, वही तो हम दिमकवा लगाए ही, मतलब तू कहतिया नाही। अरे हमारे अम्मा, अरे मोरे अम्मा हो, हे अम्मा, आवा एक दाई तुका हम गले से लगाए के झीही भर के रोली, हे अम्मा। तो तुका छोड़ के हम जाती नहीं यही, हरदम हरदम की ताई, हे अम्मा। जा, जा, रोवा ना, रोवत के ना, जा, जानू, हंसत जा, का रोवत यहाँ? तुका भेंटा भांटब ना, हम रोब वोब ना तोरी ताई, समझ गयो कि नाय? हम रोब अपने बिटिया के ताई, जब अपने बिटिया के बियाह करबे, तो फिर रोबे वही लागे, हीक भर के। ए बहिनी, किंचा मिल भेंट लिया, अरे वो तो तोहरिन बिटिया आटे, बेचारी जाती बा तोहार घर छोड़ के। सारा दिन तोरे साथे रही, तुका बना के खवाइस, उहे समझ के तू किंचा मिल लिया, भेंट लिया, गले से लगा लिया अपने सीना से ओका बेचारी का। चला या बूढ़ा, हमें तू ज्ञान बुद्धि जिन बांटा, जान गऊ? हम जाना, हमा के मेहरारू ना ही, हम अपनी बिटिया के बढ़िया विदा करबे शौक से, वही पकड़ के रोउब, वही का मिला भेंटब, हम इनका मिला भेंटब ना, सवत की बिटिया से, जाए अपने ससुरे, तो हम चलिन जाबे, हैं, नाही तो। बिटिया, रोवा ना ये बच्चा, जा, तुका आशीर्वाद दीता है, जहाँ रहबू, भगवान तुका नीके नीके रखिए, खुशी खुशी रखिए, कौनो चीज का दुख ना होए तुहें। अरे मोरे अम्मा, अरे मोर माई, अरे मोरे अम्मा। ओ नया बिटिया, जा, जा बच्ची, खुशी मन से जा तू अपने घरे। का आज हम तुहें बता दीता है, ये शादी ना रही, एक समझौता रहा। 5 दिन की ताई तू हमरे घरे आई बाटू। लिखिया सब पेपर देहे ही, और जैसे पेपर तैयार होइ जाए, वैसे साइन कर दूहू। और तू हमसे आजादी है, हमरे घरे से आजादी है। 5 दिन के बाद अपने घरे चली जाऊ, अच्छा? हे जी, ई का कहत हा तू? हम तो शादी कइके आएन तोरे साथे आपन जीवन बितावे का, साथ जिए मरे का साथ वचन के कसम खाएन तोरे साथे कि हम तो तोरे घरे रहबे। अब तू का कहत हा जी? हम तो ना जाने कि तू हमरे साथे ऐस करबा, नहीं तो हम तोरे साथे शादी ना करित। देखा, हमार बात तू समझे के कोशिश करा। हमार मम्मी, तोहार मम्मी पहिले के सहेली सहेली रही ही, तो तोहार मम्मी हमरे साथे तोहार शादी तय कराए देहे रही, हमरा मम्मी हाँ कह ले रही, तो वही से हमार मम्मी 5 दिन के मेहमान यहाँ है। डॉक्टर बोले बा, वह 4-5 दिन में खत्म हो जइहैं। तो जब से वह खटिया लागी हैं, तब से तोहरे रटन के बाटी, जाके हमरे पतोहू को ले आवा, जाके हमरे पतोहू को ले आवा। तो हम तोहरे मम्मी का 10 लाख रुपया दई के तो तुका लावा ही शादी कई के, जानती है? तो हमार मम्मी जब खत्म हो जइहैं, तब तुका ये घर से आजादी है, चली जाऊ तू। शादी का यही बात पे समझौता भा बाय। हमार बात तू समझे के कोशिश करा। तू तो हमार जिंदगी माटी कई दहा एकदम से। हमारे अम्मा तू मिलके दू जने, हम नाई जानन कि तू हमें ऐसे कहबा, ऐसे हमारे साथे करबा, नहीं तो हम तोरे साथे बियाह न करित। का करे तू हमार जिंदगी माटी किहा? का करे तू हमारे साथे बियाह किहा जी? कवन उ रहा? का ई तुम्हें समझौता लागत है, लेकिन हमें समझौता ना लागत है। ठीक है, जब तू कहत है कि जवन है 5 दिन की ताई तू आई है ना, हम आज तोहार घर छोड़ के चली जात ही। हम चाहे पेपर पर साइन करब चाहे ना करबे, तुका आजाद हम वैसे कह दीता है। हम तोरे घरे ना रहबे, हमरे बस के ना है ना, ई घुट घुट के जियब। अरे, अरे नाही जी, ई का कहती है यार, नहीं के, अबहीं तुहें नाही जाए के बा। देखा, हमरे खातिर नाही, तू हमरे अम्मा खातिर रुक जा बस, ओके बदले में चाहे जितने तू रुपया पैसा ले लिहू, लेकिन हमरे बीमार महतारी ताई रुक जा। हम ओनही के ताई तोरे साथे बियाह के नहीं, हम बियाह ना करी जानती है। हमार बात समझे कोशिश करा, अगर तू चली जाबू तो हमारे अम्मा खत्म हो जइहैं। तू हमरे अम्मा का 4 दिन हमरे अम्मा के साथे रह लिया बस, तू 5 दिन चली जाऊ, हम तुका रोकब ना, खुशी खुशी चली जाऊ। तो ठीक है, जब ऐसन बात है तो हम 4 दिन तोहरे अम्मा के सेवा कर सकी थी। ठीक है, एके बदले में चाहे जतनी तू मुँह मांगी रकम मंगबू हमसे, हम तुहें दिए के ताईं तैयार रही, जानतिया, लेकिन तू 4 दिन हमरे अम्मा का सेवा कइ दिया बस। हमरे अम्मा का मान रख दिया बस, 4 दिन उनके सेवा कइ दिया, नहीं तो हमरे अम्मा का जीव तुहिन मा लाग रहे, रात दिन तुहिन का बलावा करत ही, हमरे पतोहिया का लाइ दिया भइया, हमरे पतोहिया का लाइ दिया, तब तोरे साथे बियाह केहेन देखा, नहीं तो हमार का जरूरत रही तोहार जिंदगी माटी करे का। ना जानी का होइगा हमरी अम्मा का, हमरे तो समझ में ना आवत है। हमारे अम्मा ना बोले, ना डोले, ना कुछ खाए, ना कुछ पिए। का जानी का हमरे अम्मा का होइगा, बड़ी टेंशन हमें रहत है अम्मा का। अरे भौजी, आइ गयो, ले आई अम्मा तोहरिन ताई छटपटा करत ही। ए भौजी, ले आई अम्मा से बोला तो, देखा तुसे बोलत ही। ए अम्मा, अम्मा, ए अम्मा, लिया, लिया तो सूप बनाए के लाई ही। लिया पी लिया तब अम्मा। हाँ अम्मा, हाँ, जतन जतना पी पाओ, थोड़े थोड़े पीवे अम्मा। हाँ, हाँ अम्मा, हाँ अम्मा, मजे मजे, हाँ, संभाल के पीओ अम्मा, नहीं छिछनी उछनी आई जाए। अही रे मोरी मैया, जवन महतारी के हमरे एक एक चिम्मच दूध जात रहा, आ जवन है बोलती नाहीं रही। आज वही माई हमार गिलासे कहीं हमरे भौजी के हाथे सूप पियती हैं, हमें तो यकीन ही नाहीं हुअत है। हमरी अम्मा का का हुअत है भगवान, हमरे समझ में ना आवत है। हमारे अम्मा देखा था गिलासे कहीं दूध पियत हैं ढकन ढकन, चिम्मचे कहीं भाई तक का जूस वूस पी लियत रही, पी लियत रही, खाना पानी सब छोड़ दे रही। यही पतोहिए के ताईं हमें लागत है बीमारी रही ही। हाँ अम्मा, हाँ मजे मजे पी लिया जितना पी पावा तो। ये दुलहिन, बस कर बच्चा, ये बिटिया, अब ना पीबे, बस कर बहिनी। ना ए अम्मा, अब तू टेंशन ना लिया, तू ठीक होइ जाबू। थोड़ा थार सूप पी लियो, अब तू लेट जा, थोड़ी देर आराम कर लिया, ओके बाद अब मन के तकात को और खाए वाए लियो। हाँ अम्मा। हाँ दुलहिन, सही कहती है। अब हमें दुई कवर दाल भात खवा दो बिटिया। अही रे मोरी माई, अबहीं तक का जवन महतारी खाना आज 6 महीना होइगा नाहीं दांते के धरी, वही महतारी दाल भात मांगती है पतोहू के सामने। अम्मा, पनिया गरमाए ही, लावा जवन है मुड़वा मींज के धोए दी। हाँ, हाँ, या दुलहिन, किंची करिया रे नहा दे बहिनी, बहुत नीक लागत है पनिया। आज बहुत दिन के बाद नहाए के मिला बाय, इतना नीक लागत है, का बताई। ए अम्मा, कमई नहा, ढेर दिन के बाद नहाती है जानियो। यो नहाए, फिर नहाए लियो, नहीं तबियत खराब होए, बुखार सोखार धरे, सर्द गरम के। देखत ह, जवन महतारी हमार खटिया में परी रहत रही, कपड़ा से पानी से, गरम पानी से पोंछ दीन जात रहा, दिया उठ बैठ ना पावत रही। हाँ, देखत ह, अचंभा होइगा। जब से हमार मेहरारू आई, तब से हमार महतारी केतनी एक ऐसा चेहरा हरियर होइगा हमारी माई के। नलका बैठ के नहाती हैं, हमरे तो यकीन ही नाहीं हुअत है। तो ऐसे लागत बा हमारे अम्मा ठीक होइ जइहैं। अम्मा, चला अब बस कर, अब नहाना। चला किंचा जवन है लगाए के तेल वेल मींज दी। हाँ दुलहिन, चला बस करा, अब ना नहाबे बस। ए अम्मा, अब कैसे बा तोहार तबियतिया? मुड़वा में तेलवा लगा किंचा ठोक ठाक देन, सारी दहिया मींज देन, अब किंची सही लागत है अम्मा? ए दुलहिन, आज तो बच्ची जाए किंचा हमार शरीर हलुकान, जैसे जान पड़त रहा है बहिले, पता नहीं कितनी गरू गरू भई बा, लेकिन आज हमार शरीरिया ऐसे लागत बा जैसे एकदम पतंग होई गए। तनिका नहुआ दहु, किंचा मूड़ झार बांध दिहु फिर से, और जवन है किंचा तेल वेल हमरे लगा के ठोक ठाक दिहु, मींज मांज दिहु। आज हमार दहिया एकदम नरमानी है। अरे मैं अम्मा, अरे अम्मा, अब तू चंगी होई जाबू, घबरा न तू, अब चले लगबू, जानती है अम्मा। अही रे मोरे रमवा, तब्बे तो हमारे अम्मा भौजी के ताई दिनौ रतिया चिल्लावे करे। हमार भौजी हमारे अम्मा का उठाए के बैठाए दिही, जनातिन ना के हमारे अम्मा ही। ए अम्मा, अम्मा, तू हमारे अम्मा ही हो। बिटिया, तुम्हें कैसे लागत है? हम तोहारे अम्मा न होई? अरे हमार पतोहिया हमार सेवा करत है ए बिटिया, हमरे पतोह के हाथे में जादू बा, जादू। ये त हम उठ के बैठ गए 4 दिन में। हमार पतोह हमरे ऊपर जादू कइ दीस, तब हम उठ के बैठ गए। आय अम्मा, अहइ त तोरे पतोह के अंदर जादू। अबहीं तक का तू खटिया पर से उठ बैठ ना पावत रहू, आज बतावा, तू नहाए धोए के बार बार झार के बैठी है। अम्मा ठीक होइ जइहैं ये बिट्टी, अम्मा का अब दर दवाई किंचा कराइ दिया ठिकाने से, अम्मा अब चंगी होइ जइहैं, अब कौनो दिक्कत यहाँ नाहीं। हाँ, हाँ दुलहिन, अब तो हम ठीक है या बच्ची, अब हमें कौनो बीमारिये ना पछुआए, एकदम ठीक है बिटिया। ई जानता हो, अब तोहारे अम्मा ठीक ही होइ गे बाटी लगभग ज्यादा से ज्यादा। और आज पाँचवा दिन आटे, 5 दिन के मोहलत देहे रहे ना, 5 दिन के बाद तू चली जायो। आज पाँचवा दिन आए, अब हम जात ही जी, अपनी अम्मा के ख्याल रख्या। ई का कहती है जी, तू चली जाती है? हाँ। हाँ, त जाई ना। तू पाँचे दिन का कहे रहा, हमारे अम्मा ठीक होइए, पाँचे दिन चली जायो। अब तोहारे अम्मा ठीक होइ गई आज, 5 दिन पूर होइगा, त जाई ना, काव करी हम? ए भगवान, ई हम कवन गलती कइ बैठन? हमार मेहररुआ रुकिउ ना जात कि रुकी जाए। कवा का रोकिउ नहीं सकते। अगर कहि दिए कि तू ना जा, तो हम फुरे ना जाई। सीमा, जानती है, एतना दिन हमरे अम्मा का सेवा किहू, एकरे बदले में तुहे काव दइ दी? कवन धन दौलत लेबू बतावा? जवन कहा तू का तवन दइ दी। हमरे अम्मा के तू बहुत सेवा किहू। ए जी, हमें तोहार कुछु नाहीं चाही, बस हम झूर झार अब तोरे घरे चली जाते एक ठी अटैची लइके। जानता है, जाते यहीं बम्बई में कौनो काम धंधा हेर लेबे, यहीं अपन करब, खाब, कमाब, परी रहबे, लेकिन नैहरे न जाब अब लौट के। अब यहीं ससुरन के नगरी में रहबे जी। आओ बीचे बीचे तोहरी अम्मा का देख सुन जावा करबे आइ के। जानता है, अब हमें जाए दिया। ए सीमा, तू ई काव कहती है? तू हमार घर छोड़ के रह दिया जाके कहूँ सीमा, हम तोहरे बिना ना रह पाउब। अब हम तुझसे प्यार करी थी सीमा, हम पहिले ना जानत रहन कि तू हमारी ताई, हमरे जिंदगी ताई तू ही हमार मेहरारू सही बनबू, लेकिन अब हमें एहसास होइगा, हकीकत हमें जान पड़ गए कि हाँ, तू हमरे घर की ताई, हमरे महतारी की ताई, तू ही हमार मेहरारू बढ़िया बाटिउ। नहीं, हम तोरे घरे ना रहबे। जब तू हमसे तलाक ले लेहा, तो काव रही हम तोरे घरे? हमें जाए दिया। सीमा, हम तोरे आगे हाथ जोड़िता है सीमा, हमरी ताई नाई, हमरे महतारी खातिर तू रुक जा सीमा, लेकिन रह दिया जाए के हमार घर छोड़ के। हम तुझसे बहुत प्यार करी थी सीमा, सच्चे दिल से प्यार करी थी सीमा, हम तोरे बिगर रह न पाउब सीमा। अब हमार घर छोड़ के अब ना जा, हम जेसे प्यार करत रहन ओका भूल गएन, अब हम तुही का राखब सीमा। हमें हकीकत हम जान गएन कि हाँ, तू हमरे घर एक ताई कितनी अच्छी मेहरारू हमार बाटू। हमें तो यकीन ही नाहीं रहा सीमा, तब तो हमारे अम्मा बचपन मा तू का अपन बहू मान लेहे रही। अच्छा चला, अब रोवा ना जाने, रोना धोना बंद करा, अब ना जा, बस जा, बहुत तू चिरौरी करता है तो ना जा तोहका छोड़ के, अब रोवा ना जी। तै चुप होई जा, का जानी का गेदहरवन की नैया रोवा थी। सीमा, तू हमका सही में छोड़ के न जाबू? फिर से कहा सीमा। हाँ, हाँ यार, हम तुका छोड़ के न जाबे, चिंता ना करा तू। ए सीमा, I love you सीमा, हम तुसे बहुत प्यार करी थी सीमा। पहले त नाय करत रहे, लेकिन अब तुसे हम बहुत ज्यादा प्यार करी थी। हमहू तो तुसे बहुत प्यार करी थी, लेकिन का करी, तलाक तो तू ही हमसे लेहे रहा, तबे तो हमें तुहे तोहार घर छोड़ के जाए के पड़त रहा। लेकिन अब तू कहा था कि हम तुका बहुत मोहाई थी, तू वकत आ तबे हम मानी ता है, जानता है जी। चला अब ठीक बा, अच्छा अब हम तोरे घरे रहबे, हम तोहार मेहरारू होई, तू हमार मनसेधू। अब तोरे घरे रहबे यही बम्बई में। अब बम्बई में चला जाए, बढ़िया बढ़िया 5 स्टार होटल में खाना वाना खावा जाए, घूमा टहरा जाए, सिनेमा हॉल में पिक्चर देखा जाए, नई नई मूवी बम्बई में। हाँ, हाँ, काहे ना हमार करेजा, काहे नहीं? तुमका तो जहाँ कहबू हुआँ लई चलबे हम। तुमका तो आकाशों में तारों को छुआए के लइके उबे, चिंता ना करा, तू तो हमरे जान के तारा आयु। हाँ तो भैया बहिनी हरो, हमार ई वीडियो आप सबका कमेंट कइके जरूर बताओ जो यही वीडियो से आप सबका सीख का मिली, इहो कमेंट में लिख दिया जाऊ बहिनी हरो, भैया हरो, आ या बहिनी हरो। अगर हमार वीडियो ना आप सबका पसंद आवा करे ना, तो शेयर कर दिया करा ज्यादा से ज्यादा। आ सपोर्टवा किन जा केहे जा बहिनी हरो, हमारा सब्सक्राइबरवा 1 लाख पूर होइ जा जल्दी बहिनी हरो। जैसे पहिले दियत रहे प्यार सपोर्ट, वैसे अबहू दियत रहा। तो वीडियो खत्म करे चलत ही, अब मिलब कोनो अगली नई कहानी के साथ। तब तक के लिए भैया बहिनी हरो राम राम।